और हो टिल्लू भाई, बोलबम चलबो? हाँ, चलबे तो रहन। कितना खर्चा आइ जी? 500 में होइ जाए सब कुछ। चीकू भाई, हमहू चली? चलो, चलो, चलो तुम अपने गोड़े हाथे, कौन हम साथे कांधे बैठा लेके चलबे, तैयार होइ जाओ। कब निकला जाए? संझा के 5 बजे निकला जाए। चलो तो कपड़ा उपड़ा ले आवा जाए। हाँ, अब 1 घंटा में चलो सभे, सभे कपड़ा ले लेन जाए लगे साथे। जला कहाँ चढ़ावा जाए हो? बलेश्वर नाथ या दुखहरण नाथ? बलेश्वर नाथ चढ़ावा जाए, हुआँ नगीचे रहे, वो सही रहे। हम तो कहते हैं दुखहरण नाथ चलो, वैसे घूमा जाए खूब। तू तो बहुत कहत हो, चल ना पइबो, खाली तैयार हो। चलो, जहाँ सभे गाँव भर जल चढ़ाए, वहाँ हमहू सब चढ़ावा जाए, साथे में रहा जाए सभे। ठीक है, तो आपन फोनवा ले लिहो, जानो भैया टीटू। हाँ, हाँ हो, फोनवा तो लइन चलबे यार, फोनवा ले चलबे तब तो सेल्फी लीन जाए, फेसबुक पर डाला जाए, व्हाट्सएप पर लगावा जाए। हाँ, हाँ, चलो, खूब मजा आए वहाँ, खूब नहावा जाए पहले। नहावा जाए, चोखी बाटी चोखा खावा जाए। ठीक है, तो कंफर्म करो, 1 घंटा बाद मिला जाए, तो सबे पहले कपड़ा लीन जाए, फिर शाम का 5 बजे निकला जाए, सबे इकट्ठा होकर रोडी से, फिर चला जाए अयोध्या। ठीक है, तो हम अपने घर से पैसा ले ली, तब 1 घंटा बाद मिला जाए। मीकू, पैदल चल लेबो इतना दूर, थकबो तो ना? थकब ना हो, चल लेबे इतना। चल तो लेबे करिहें, गर्मी में घूमी नहीं बगिया बगिया, तब इनके गोड़ नहीं पिरान और चले में गोड़ पिराए लागे। ना चलिए तो घिर्रा लेके चला जाए इनका। ठीक है, तो सभे तैयार हो? हाँ, बिल्कुल। हमहू तैयार हन, सबे 1 घंटा बाद मिला जाए, कपड़ा लावा जाए, फिर शाम का आराम से निकला जाए। ठीक है।